अरे यार, क्या बताएं, हालत एकदम समझो खराब भाई साहब। भाई, एक चाय देना। अरे यार, ऐसा हालत है कि चाय पीने तक का पैसा नहीं है अपने पास। अरे भाई, रखो यार, आप रखो यार, रखो यार। अरे क्या बताऊँ यार तोहईं, अब जान ला कि एकदम फूटी कौड़ी एक ठे लगे ना रह गई बा, एकदम पूरा जेब खाली बा। अरे ओ भाई ओ, अरे रखा यार, तू रखा, चइया कहाँ लेके जात है यार? अरे भाई, पूरा सब कुछ हमार बिक चुका बा, का तोसी बताई, 1 रुपया हमरे पास ना, हम कर्जा लेके जियत ही। अरे भाई, रखा, रखा, तू एक काम करा, ये तू आपन ला 10 रुपये पकड़ा, दा ऑनलाइन कइ दी तो। अरे तू लई धाजे चाहिए, लई भागत है रे, इतना पैसा ना ही बाटे। सामने वाले के हम बोली देत ही, पैसा उधार कर्जा ले, समझे? अब इतना अगर ना बोलब ना, तो पैसा हमें दे के पड़े राजू। तू चइया ले ले भागत है, तोहरे पैसवा 10 रुपया ना लेके भागत है, धरा। तू राजू कैसन आदमी है? सामने वाले के दे के पड़त गोली इतना, नहीं इतना अगर भौकाल बनाई ना, तो मैं मरिए परेशान कर देही, हमार जीव हराम कर देही, हम कई जने कर्जा ले ही जान भैया। हाँ। एक ऑनलाइन कइ देही तो आज।